भगवान। खाना त खाइ लिहे और जहाँ देखा त इही खेते में खूब चना बोआ भी है साल। और चना इतना हम बचपन से लेके बहुत खोटी खाई, इतना चना खाई। जब शादी नाहीं भा रहा, हम रही, हमार सहेली रहे, निकर जाई नमक मरचा लेके, खूब बका दे जौन हउए। चना खोट खोट खाई, बहुत नीक लागत रहा। लेकिन उ जौन राज नैहरे में रहत ना, उ राज ससुराल में नाहीं मिल सकत। अब हमार बूढ़ा हैं, अभी दूसरे खेते में जाई, बा त मोहारे दुआरे सबकर खेत, लेकिन अगर हम खोटे जाब त कहीं कि यह देखा, इनकर इतनी जीभ लपकी भई हैं, चना खमा हैं। अब वैसे कौनो भी चीज खात रहित ना, हरदम बोलत रहत ही, "अरे सीत कई दे, ई कुल जिन खावा करा।" जवन हउए मुरई अब है और कौनो भी मतलब हरी सब्जी बा, हमका हमेशा बेराव रखत हिन, का दिन ता तबीयत खराब हो जाए, तब चना कैसे खाए देही। लेकिन आज पता नहीं काहे ना इतना मन कहा चना खाए के। आज मन कहा चली अपने बूढ़ा से कही देखी। अब बिना पूछे जाबे त कहा नाहीं ना चोरी कइला, बिहान पकड़ाई जाबू त बड़ी बेइज्जती होए। इससे अच्छा कि जौन काम करे पूछ के करे, इज्जत से करे। चलते अपने बूढ़ा से पूछब, अगर आज जाए देही ना त हम जाब बड़की माई के हम चना खोट के खाई। पूछ लेई एक आखर। तब इतना टाइम होइ गया, अबहीं निकली नाहीं। अब दुनिया खाना पीना बनाई के देखत माँ सब खेते खेते बिटिया पतोह घूमत हईन, काम करत हईन, अबहीं आइन नाहीं। रखत है औतिन चलित अच्छे खेत देखी आई और तुरंत चना उना निरावे के बात है यह। जब आवे तब तो कैसे बुलाई है, देखा तो नहीं बुलाई है। हे अम्मा। आई गयो? हाँ, कहत रहे। हाँ। और का करत रहू ये बैठ तू? यही बैठ के हवा लेत हई है। देखत है दुनिया घर मार बिटिया पतोह देखत है कुल खेते में, खेते में मार सब काम करत बा, के चना यह चना खेत निरावत बा, के कुछ करत है, के कुछ करत बाटे। हम सोचे रहे कि तो अउतू तो खुरपिया लेके अउतू, चले खेतवा निराई लेते हैं। भाई का चना खाई ली तो उनकर जियरे जर जाए। हे अम्मा, हम तोसी कहत रहे ना कि का तू नमक मरचा ले चली, साथ चना खोट के खाई ले। क्या है? हाँ। चना खाए के मन होत का? अब पता नहीं, बाद दू दिन से खाए के मन कहत रहा, मुरई उरई खाई त तू डांट देत हो, ई नाते हम कहे ना, बहुत खाए के मन कहत है। जात हो ना, मुरई सीत करत है। तो चबई हम कही ना ते काबू चना सीत करत है। चना ना सीत करत है। हाँ? चना ना सीत करत है, खाली मुरई सीत करत है। काई दिना से हमरे जीभी पानी आवे, हम अंदर कई ले जात रहे, हम सोचे बा का? अरे नाही बा नाही, खाए के मन कहा था, देखा का मतलब बा, रहे तबे खाई। अच्छा जा, जरा के नमक मरचा खून के ना ले आओ, हमहू खाबई है। सही में? हाँ। जाई मरचा तोड़ ले तो ले। हाँ, जा, जा, जा। ठीक बा। अब चला तो हमरा ई उम्मीद ना रहा कि बूढ़ा कहीं चला चना खाई ले, लेकिन लेके आवत है अम्मा, हाँ, मरचा तोड़ ली। जा। से पतो चाहबे करे है, कम से कम मन के इज्जत रखत रहा, इहे थोड़ा हमारा उहे मन लग जात है खाए पिए में। चला। अम्मा कह रही खाए के। इतना मरचवा बौरान रहा, खूब फरा रहा, बल भर फरा रहा, पूरा पेड़वा ही फरा रहा। और पता नहीं के नजर टोना मार देहेस कि ये सुखान तो सुखता नहीं जाता टे, एकरे जैसे सुखवा पकड़ ले बा। मनई देखे मोटा ताजा रहत हैं, जब सुखतात हैं, सुखताइन जात हैं। अरे, आओ वो हाली से। अरे अम्मा, पहले मरचवा तोड़ ली। तोरा हाली से, कहाँ अब कह दे तो बड़ो जी पानी गिरत है। अरे राम रे, इन्हें बुढ़ाई दई है ना, हूँ जीभी में पानी गिरत क्या। पियस बोले और कैसी बोले। सही कहा, जेकरे लागई शरम, ओकर फूटई करम। जैसे हम हई, केहू भी राय हंसला बोलला भैया, चार दिन की जिंदगी बा। ए अम्मा। हाँ। तीखा खाबू ज्यादा, कई मरचा लियाई? अरे का मरचा का, एक दूसरे ले जब भूख लग नमकवा में। अच्छा ठीक बा। अब जल्दी आवा, जल्दी। चार मरचा बहुत होई गया बाबा। ठीक बा, आवत ही। गजब, गजब। हमार मन कहे खाए के, त हमरे बूढ़ो के मन कहे जस कि हमहू खाए गई। काहे नमक मरचा बूकत, चल खाए। कौनो बात नहीं। भला कहा नहीं बा, कौनो चीज अकेले खवात ना, जब अगर साथ में केहू रहत है ना, अगर कौनो कितना भी खराब चीज रहत है, अगर केहू साथ में खात ना, उ साथ में खात खवाई जात है। अब जैसे चना हमें पसंद रहा, अब हमरे बूढ़ो के कातिन लिया, हमहू खा ली, कम से कम हमार देखी देखा, ओनहु तो खाई नहीं है। सील लोढ़ा मसाला पीसे के नाते कभू चलाइत ना, लेकिन चस्का चना पसंद हमार ऐसन चीज बा कि हमें पीस के लेके जाती खाए बिना। ये भगवान। इतना झरात ई मरचा, बहुत तीखा मरचा बा, खाए में कितना तीखा होए। बूढ़ा खाइए तो बौरा जाइए, इतना तीख मरचा बा। अम्मा। हाँ। अरे बाप रे, ई तो बड़ा झरात बाटे दुलहिन, कितना मरचा चला, चला, चटपटा है, आज मन साफ हो जाए। चला, चला, आज हमहू खाई लेई है। ठीक बा, चला, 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 चला। अरे, अरे, एक जिन करा, चला। हम गिर जाबई है। चला, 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 चला। हाँ, छू जिन। आज बड़े दिने के बाद, कई साल के बाद चना खाए जाते, उहो अपने बूढ़ा के नाते, हमार बूढ़ा काहे सीत करे। आज समझ ये न सीत करे, चना रोज खाबा। देखा, बचा चलो। अरे मैया, तो भैया कुल खाए ना आए बाई के। एमन धनिया बोए रहू का? हाँ, धनिया कौन ये बात? अरे, एराने का बोलत है? नीलगाय बरधा हमारी कुछ बचबे ना करा, तब जौन है का करवा करे। दुलहिन, हाँ। ये देखत चिपटई बोले है। ये माँ, आज यही सरसों, ये बथुआ खोटले का सब्जी बने। आज चिपटई के ले चला सब्जी बने जाए। चिपटई का होत है? ई चिपटई है, अम्मा फरबो करत है। हाँ। देखे ना, अरे बाप रे, हमरे सब कोरी ना बोआत है ई कुल। ई चिपटई है, इतनी बड़ी बड़ी फल, खूब एमन दाल निकलत है। चला, जवन चीज नैहरे में ना देखू, वही ससुरे में देखू। चल, अच्छा, चला। अब। अरे देखा, जुतवा पहिरे हो, बचा के चला। खेते में पहुँच गयो। अरे, तो कुल खोट ना आइहन हो। और ये बतावा, काहे चनवा इतना बीरर बा आपन? अरे, बीरर गज्जी के का मतलब बा? बथुआ खूब जामत है मन। ओहर कहाँ गयो? हाँ, कौन की बा? हे, बिचवा में आवा। अच्छा, खोटबो ना करतू, के खोट नहीं जात? अरे, काम एका रखाई बैठ के। हरा नमक मरचा वाला इधर। देखा, चिपटाई खात है पहले। चिपटाई? हाँ। एका खाऊ जात का? हाँ। अच्छा, खाई ले। चना एकदम पानी भर देतू अम्मा, सही रहती, तब खूब फुनगी आवत मोट मोट, तब खोटे खाए में मजा आवे। ना? मरचवा संभार के खाऊ। काहे? बोड़िलत ना इन्हें पहिले। हमरे तो ये डर लागत है चना ना खाए में। हम डबल आँख लगाए हैं, मैं दिखाए तब ना। अच्छा बता। अच्छा लागत है? खट्टा खट्टा बा। हमरे खेतवा में खट्टा हुए करत है। कौन आवत है? आमचूर नाई थे। बूढ़ा नहीं का। का बा? मजाक करत ही हरदम। हाँ, मजाक नाई करत है। अमचुरवा ना के बोआ जात ना, तो खट्टा खट्टा हो जात है। अम्मा, एक बात बताई? पता नहीं काहे ना हम ऐसे बैठ नहीं पाई, ऐसे लगत ऐसे बैठी। अरे भाई, जहाँ बैठी तब तो पेड़वा को चापट कर देता वो। हमका ऐसे बैठे में आराम मिलत है, लागत हम फैली जात है का जा। अरे बेटवा ना, अकेल फैलबे करबो, का करबो हम? अब हो बतावा, इतना तू मरचा लेके आई हो, आओ के बोला ली का भैया बहनी के? नहीं। ये खाई ना पाई, फिर लजाई था। चला पीछे चली, जहाँ फोन तू आवा। चापड़ कर देत हैं। बस करे। माँ। हाँ। और खाबो? अरे कितना खाओ बहने, कुल दांते में बच गया हमरे। चली? नमको मरचो ले चली, फेंक दे। अरे बहनी, जान तो नून कितना सरापा था। अरे हमें दा। ए भाई चला, मरचवा बहुत तीत बा। चला ना, हमारे घर के आ जाए। हमार केहू अवैया रहा, हमार केहू आ जाए। अरे एक जने कहा आउ तो से मिले। अम्मा, एक बात और कहिए? हाँ। अब खेते में लिया के आए ही हो। हाँ। हमार मन का देखे उपयोग चूहे के। वो घरे की हो। काहे के? खेत में ना है। ये घाम लागत है, ये चूही तो अच्छा लागत। छते पर। कोई काम ना कहा तो छोटे हैं। लग के देखात ना, अगले बगले तब लिया के आइए, चला। मतलब केहू देखात रहत, हमें ना लिए को तू का? चलो ठीक है, कोनो बात नहीं बा। चला बिहान आ, ले चला। उठा। मरचवा ले रहा, हथवा खाली थे तब की तोड़म ना, चला। उठाई जा। चला ना। ये अम्मा तोहार मुहना भरे वैसे भक्का भक्का जैसे इतना गलवा ही निकल गया पूरा ओर में। कुछ पचा ना बा। मनइयन कैसे मर जाते हैं? अब जब हम मरा तब देखो कैसे मर जाता है। मरू जी। चला उठा। आज ये सरसों बोरे को जम्बा नहीं। चला, चला, खुखिए तोड़े चली। चला, हम खोटत के आवत है, चला तू ना। हाँ? तू चला। ऊख तोड़े जाबो? जा, जा तोड़ ले, अच्छा। जाए द, कुल मनसा पूर्ण हो जाए द। खाई ले, जा तोड़े। बाकी माँ मुखिया। अम्मा जाई तोड़ लेई। जा तोड़ ले, जा। आवा। जा तोड़ ले, हम कुछ करत हई। अच्छा ठीक बा, तू करत रह, हम तोड़ लेत हई। ओ वही ते बा, कौनी कहीं जाई। जेकर आई बात देखे चार गारी वो दे। कुलुखिया हमारी लागत कड़ाई कड़ा त बा, नरम में तो खाती नहीं। तोड़ी लेबू। आई मोरे मम्मा, हमें तो लागत वहीं कुचुक गई। ई तो सूखी ऊख बा। ए अम्मा हो। तोर बाबू। उखिए काहे कुल झुराई गया बाबू? ओका बुढ़ौती आई गया। ए बिट्टी, ई हम एम खड़ा करी के भाई, बहुत सुखान ऊख बा ऊ। ऊख हमें ना पसंद बा। अरे तो के सुखावा, उधर चला। अरे वो एकदम सुखान बा, चूहे लाइन आइन मतलब का बा? हम पौते नाही एको। अरे, हेका तोरा, हेका। कवन? हे अगवा तोरा, जन बड़की बड़की। इन्नो तो पता न कैसन है निकुल। ये तोड़ ले जा। ये तो उठा ना मिला, तो का बताई, हाँ? आवा हाली से। ये तोड़ लेते हैं। हे, टूट गई। चला। चला। एका तोड़ नीच देबू? अरे, इसे लिखिया चल तू लेके। ए अम्मा, कनी कैसन बा हो ई पिया? हमें लागत हम चूहू न पाई। अब जा फिर तो सही है। आई आओ, तू एका बताओ तू हमें। पैसा लेके आवा। ऐसे ही? हाँ, ऐसे लेके आवा। कुल ऊख सही नहीं, कुल किरान बा, पूरी उखिया किरान बा। अरे, आज के किराया जावे क्या था? चूहे का मतलब निकले तभी। अरे, अब तो हम जात हई। अरे, रुकी रहा। बूढ़ा हमार का यहीं पतोहिया मार उखिया लइके होए, हमें बिन धरे होए। बूढ़ा अबे खेते में रह गई, हमें या कुछ चूही ना आए, दो के दोनों ऊख चूही ना आए। रसाई मन केतना बा, खाली दतवा लगावा, रसा चुगई लगाता। बहुत रसदार। एके बोलत हन ललकी नरमकवा ऊख। हमार बूढ़ा बोए हैं न, भला आज हम खेतन चली गए, अब रोज उहमें से एक एक ऊख लिया चूहब। चली अब काम कैली, बहुत लेट होइए। अरे मम्मी रे, बूढ़ा आवत होइए, सोची कि पतोहिया हमार कुल काम कई भई होए, ऊख धरे होए चूहे के, कह रही घरे छते बैठ चूहम है, यहीं दुआरे चूह ले। अब हैं आवत है, जल्दी जल्दी उठा कुछ फेंक दे, काम खत्म।